का बा? तनी हमारे दोस्त आए हैं, चाय बनाई दे। का हम सबके ठेका लेई का चाय बनवाए का? रोज रोज सबका चाय न पियाई, जा अपने घरे पिए। अरे जा बनाई दे तनी। हम ना बनाउब, जा अपन बना ले। सुने हो? हाँ, सुन ले भैया, देख ले। का बियाह करबे लड़की हेरी? ना भैया, लड़की वड़की नहीं, हम सबक सीख ले, देख ले। ना का भा, कइ ले ने? नाहीं भैया, रहे दे, हम चलते ही हैं। का का लावे के बतावा? लिखा, लिपस्टिक। लिपस्टिक। काजल। काजल, बस? अबे और? ए, केतना सामान तोहका लावे के, सब चुकिन गया है का? और का? बतावा। काजल लिखे? हाँ, लिखे ही। अब लिखा लिप लाइनर। और? पाउडर। पाउडर, बस? अबे और लिखा, क्रीम। क्रीम। और? हाँ, सोच ले, जौन सामान बतावे को एकदम बताए दे, हम बताए दे, नहीं तो हम बार बार दुकान पे ना जात रहब। हाँ, सोच के बतावत है, लिखा। हाँ, बतावा। नाखूनी ले लिहा। नाखूनी। एक ठे कंसीलर ले लिहा। प्राइमर। प्राइमर तो घरे में लागत है। सकलियो में लागत है। अच्छा, तबे तू सब हमका लगा शादी ब्याह में लगाए रहत, देखे दुआरी चार हो, तबे एकदम गोर गोर देखात हो का? हाँ। वह अटे प्राइमर? और का? हम तो सुने रहे घरे में लागत है, चेहरो में लागत, पहली बार सुनत है। फाउंडेशन। लिखे दे पहले। हाँ, प्राइमर। लिखा। प्राइमर। फाउंडेशन। फाउंडेशन। रुका और सोच ली। इतना बड़ा लिस्ट हो जाती है, इतना बड़ा लिस्ट तो हलवाई के ना रहत। अच्छा। और सोच ले का? सोचे दे। बस जाई हम? अबे रुका रहा। और? अच्छा, ई बतावा। हाँ। ई तहे सामानो एक साथे सब चुक गा है? और का? और का? पता ना काहे से लगावत हैं, एक साथे चुकाई देइहैं। एक एक सामान चुक गया, मंगाए लेव करा। चली, इतना कम सब कम। मेकअप होत है तो एक के साथे सब लागत है। अच्छा बताओ सामानो, नहीं तो हम जाए, इतना टाइम ना है हमरे पास। जा, अच्छा बाद में और मंगा लेवे। हम बार बार ना जात रहब। लावा दे पैसा। हम ई सब मंगावा बिना आपन पैसा देब? तो? अपने लगे से लावा। धरे हुआ दे दे ना। ना, हमरे पास ना है ना। पकड़ा। सही सब हेर के लेके आया। का जाती जंगल में हेरे का, दुकान पे लावे की है? हाँ। अबे लौंडे, ई बताओ हियाँ। का बाबू? पहले बताओ, साइकिल कहाँ लगी रहे थे? लगी रहे, काम रहत नहीं। अरे लगी रहे, काम रहा, कौने काम से करे है? बतावे ला नहीं ने। बता दे ना, मारब एक तड़ाका, बता देत ही। का करे है? अरे यार, जब बाबू बताओ तो बतावे ला ना, कुछ सामान लावे गए रहे तो। अरे दिखावा का बा लावे गए रहा, कुछ सामान लावे गए रहा। मान लो तो वो दिखावे ला ना होए तो। दिखाओ देख ना है तू। का एका देखबे यार, तू अब उहे बात करत है। यह साइकिल लइ जाए कि हम बनवा के धरे लगी नाचे रहा, तू बिगाड़ के धर दे तू। और जब देखा तब लइ कुड़ी रहा तू। एक हम का मूड़े उठा के लइ जाब का साइकिल, चलाइन के लइ जाब? और तोरी खातिर बनवाए हम। तब के खातिर बनवाया है? पहले सामान दिखाओ तो। यार बाबू बताओ तो, ई का देखबे ई सब? का देखब ई सब? दिखाओ चुप्पे। ले देख ले। कान क्या तू जिद्दियाँ रहत है? ए, ससुर के नाती इहे करत यहाँ तू। तू तो ला ला देत रहबे माई के, कबो? अरे साले, जब लाग देत रहे, तब देत रहे है। तो हाथ हमहू लाग देत ही। पूरी जिंदगी साले इहे करबे तू। जब बाबू मंगाए रहे तो लाउब ना, का हुआ, तू जाबे लावे का? अरे तो हमसे एक आखर बताओ ना पाए, चुका रहा सामान तो हम मंगवा दीत गदेलन से। अरे तो हमारे लाए दिन का बा? मतलब मेहरारू मेकअप सामान खत्म है तो से यही बतावे? मतलब जबान लड़उबे तू, अबे तू। जबान ना लड़ावत है, उल्टा सीधा बोलत है, तू बुढ़ाई दे, आउ छठिया जात है। जा देख लियो तोहार सबे का। आ तोहका इहे करत बीते अब। मनई कहत रुपया पैसा जौन हो, खा कमा के लाए घरे धरे, तो बिलाए रहत जाता सबके हो दुनो जने। तू लौंडा रहा होबे, लाग देत रहा बे माई के। ठीक है बच्चा, मूड़े पर हाथ धइके सोचबे कबो। या जान ले तोहका सहूर सिखावत ही। बाबू, बिना मेकअप मेहरारू थोड़ी नीक लागत है, अब लाए दिन त का भा? जा ठीक है, अब तोहका ना बोलब एको आखर, जवन मन कहे तवन कर तू। दुनिया में काम पड़ा है, बाँस कहे समकिया था, इहो ना समकिया है, ओकरे बाद तोहका ही पिछड़ा रहा नहीं। तोरे दुपहरिया में चोन्ना काटत रहा, सुबेरे संझा में कइ लेवा करा ना। चोन्ना बे जबान लड़ावत है तो अबे चोन्ना हमरे काटत है। जा भाग साली यहाँ से। ला इहे तोड़ तार के धइ देइहैं, न बनावे के न कुछ नाही, एक पैसा के सहूर न होए। या एमा किस पिरियो गिरा दीस का ससुर के नाती, कौनो काम नाही ना, न बनवावे का न चुनवावे का। बाबू काहे बिगड़ा रहे हैं तोका? उहे जौन उनके साइकिल के लेके चला गए रहे बम करें, बुढ़ाई दे उन्हों छठिया जाते हैं। हाँ ना ले आपन सामानवा, इहो बरे बम करें हैं, इनके सामाने चुका रहत। सब लाए हैं? दिखात नाहीं ना? सब तो नाहीं ना। हाँ, तो उ सामान ना मिला है। काहे? काहे का रहबे ना भत कहाँ से ली? दूसरे दुकान पे ले लेते हैं। हाँ, पूरा सामान ये दुकान पे ली और जाए दूसरे दुकान पे ली, हैं? 800 रुपये दे दिए, यहीं बिल बैठी है। 800 बहुत ज्यादा है का? ना है तो वो खातिर कमे रहे, वह लगा लगा मुँह धोए लेबू बस। का लगौबे न करी का? ना है, लइके लगावा। एका लगाबू ना, सब देखिहैं कैसे ना। और का? मेहरारू से दिमाग खराब रहत है, एक सामान कम होइए त बरबर बरबर लगाए रही। ए बाबा। का भा? यार, तोसे तनी से काम रहन, तोरे लगे जाते रहे हैं। का भा बताउए? अरे भैया, कौनो लड़की यार बताओ तो बियाह करे के है। यार भाई, हमरे सामने यार बियाह के नाम जिन ले। अब बियाह करबो जिन के, नहीं तो बहुत पछताबे का, हम बताई देते ही। हम जानते तू हमका बहकावता भैया, लेकिन हमका बियाह करे के है, समझे? हमका कौनो लड़की अगर नजर में हो तो बताए दे बस। बहकावत ना है ना भैया, अच्छी खासी जिंदगी काहे बर्बाद कर लेता है, ऐसे घूमा टहरा ऐश करा बस। हमका बियाह करे के है बस ना, अगर कौनो हो तो हमका बताए दे बस, कहते ही। हमका लागत तोहरे भूत सवार है, फंसबे बहुत तगड़ा तुहूँ। भैया उमर होइ गया है, का करी यार, बियाह कइले तो कुछ यार घर बस जिए तनी से। घर न बसे? घर बिगड़ गए तो है। हम तो न मानब भैया, हम केहू तोहरे कहा हुए हम ना, बस हमार रिश्ता खतम करा दे भैया बस यार। तोहरे सनक सवारी है, तू शादी करबे? हाँ यार। एक काम करे। का? आवा हमरे साथे, तोको पहले डेमो दिखाई एक ठे। चला। बैठे। सुनत ये है? तनी बहरवा आवे। इसे बैठे रह, देखा भाई, दूध के दूध, पानी के पानी होइ जे। देखत है, का हुआ? सुनात ना है का तोहका? का बा? तनी हमार दोस्त आए हैं, चाय बनाई दे। का हम सबके ठेका लेई का चाय बनवाए का? रोज रोज सबका चाय न पियाई, जा अपने घरे पियाए। अरे जा बनाई दे तनी। हम ना बनाउब, जा अपन बना ले। सुने हो? हाँ सुन ले भैया, देख ले। का बियाह करबे लड़की हेरी? ना भैया, लड़की वड़की नहीं, हम सबक सीख ले, देख ले। ना का बा, कइ ले ना? नाही भैया, रहे दे, हम चलते ही हैं। बतावा तो हम खुदा यार परेशान है, वही में तू कहा था हमका हेरा यार लड़की। को बियाह के बाद इहो सब झेले के पड़त है। अरे भाई, मेकअप सामान लाए, 800 रुपये बिल बना। 800? और का? भाई, इतना तो हमार कमाई नहीं है, दिहाड़ी करे थे, 600 मिलत है। तो वह घरे के राशन बेच के मेहरारू मेकअप कराया। ना भैया, रहे दे, हम बियाह न करब, कबो न करब, हम कहते ही। चलते ही हैं। चल।